कोऊ आत ना यार, कोऊ आत ना। सबन को जी आलो या के ना। एक आध को कोऊ को बच्चो है, नहीं तो मोय ना लग रही कोऊ को बच्चो हो। आ जा, चुप हो जा, कोऊ आत ना, आ जा। तुम जाओ यार, मैं ना जाए रो। एको दानो ना रे, एक दानो। एको तो वैसे ही सबन ते पिछायो। मैं ना जा रो रे, मैं ना जा रो अपने खेते देखे, मुँह पर आदि को जा रो। ये बाजरो तो इतनो लंबो होतो है, मैं खेता को का भयो हो। ए यार, अपने अपने पे मैं ना जा रो, मैं ना जा रो यार, का है नौटंकी कर रहा की तैने? ना यार, तो मत जावे जा। सोनू, आजा रे, आजा। अल्लाह, चल जा, हम कछु ना कर सकत, अब का कर सकत, बता। आजा, सही करवे के होते तो सही हुए जाती, बता। अब जा पानी है, कहाँ निकाल रहे? निकालू लेगो तो कोई फायदा नहीं। बहुत बुरा हुआ भैया, बहुत बुरा हुआ। चलो। अरे, ओ मैं धान, ओ मैं धान डूब गए। ओ गुड्डू, मैं धान डूब गए रे। ओ गुड्डू, ओ गुड्डू, मैं धान डूब गए। गुड्डू जी काय को देखियो, मैं धान बर्बाद हो गए। मैंने तो ते कही, तू मत आवे खेत पे, मत आवे, मुँह पता नहीं देखो जागो जिनको हाल। मैं मत जाऊँ भैया, मैं मत जाऊँ। हे ईश्वर, अब मैं ना जी रो, मुँह तो उठाए ले, उठाए ले भैया, मैं नहीं देख पाऊँ हर साल ऐसो। ए, चल, ऐसा ना बोलता। गुरुजी, हट जा तू, हट जा, हट जा, मुझे नहीं डरवन दे भैया, दिल में समा जाऊँ मैं तो। राजू यार, तू का ये फालतू की बात करते रहता, चल ठाड़ो है। तो फालतू की बात लग रही है, फालतू की बात। देख रहे हो खेता की का हालत है गई है। अब यार, जा मैं का कर सकते हैं मैं, चल ठाड़ो हो जा। गुड्डू, तने का बोयो रे खेत में? गोभी। तो जावे तो गोभी वो भी कछु ना दिख रही रे। जो तो मेरी सासू को तालाब बने गो है। तो जेका म्यो खेतो है, चूतिया दा से घंटोली से त्यो खेतो जे। है तू का खेतो है, म्यो खेतो ना जे। का होते खेत में? धान है मैं खेत में। कलुआ, चल, हट जा। मैं खेत में धान है यार, जावे तो दिख ना रे। इतने को थोड़ी पानी बच जाएगा मैं। बहू खेत में तो धान है, बावे तो दिख रहे नेक नेक। त्यो खेत तो नीचो है यार, यहाँ में कितने को पानी भरेगा जो तो देख ले। ना है भैया, ना है। मैंने तो भैया 20,000 रुपया को लोन लो तो बजाय का फसल बोई है। अब मैं काते चुकाऊंगो? चल कोई बात ना, चल। चल बेकार पानी है ये, पाए सड़ जाएंगे जामे, कीड़ा पच जाएंगे। चल, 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 जल्दी चल यहाँ से। क्या प्याप ढोल ले होंगे? क्या बात है यार, सबन की फसल बर्बाद हैगी, मेरी बची है बस। एक क्या तगड़े तगड़े फूल लग रहे गोभी के। तू खागो रे गोभी के साग? ले जाइए टोरे के। है त्यो मनो करे जित्ते के टोर ले जाइए यार। अरे कोई गोभी फोभी ना लग रही, काय को पागल है रो है? का करो पागल है रो, तो यहाँ के फुट गई है का बिल्कुल बाबत चो दइए। देख पूरे खेत है, निमंग गोभी गोभी लग रही है निमंग। अब की तो समझ ले 2-3 लाख की बेच देंगो। बहुत बहुत धन्यवाद प्रभु, मैं खेतो बचा दो तुमने। मैंने कही नहीं, सबन ते गोभी करियो गोभी। देख ले, अम्मी बच गई कि नहीं? जा तो सदमा पदमा लग गो रे, एगो जे बाबरो। जा ले चल, नहीं तो पागल है जाओ जे। ओए, ओए, सोनू, का कह रहो रे? का कह रहो, मैं पागल है गो? ना यार, ना, ऐसे ना कह रहो। ले आए, चल घर चल ले, चल। ए गोभी तो टोर ले चल अंदर यार, ने का दो। तो साग का बनांगो? थैला फैला लाए ना यार। थैला ही का जरूरत है, एक आध फूल टोर ले चलते। ए यार, हम ले चलेंगे यार, तू अकेला ले आवी सोच रहा है। चल घर चल ले, थैला लाएंगे, बित्ते टोर ले चलेंगे, चल। अपने घर की सब्जी लाक, अबू बस से आज के देना। रोज रोज को ठेका ना ले रखो मैंने, एक ही दिन ले जाऊँ बस से। चलो। मारा रे भगवान तेने।